चल जाबे दुनिया से। अरे दादा रे दादा, पूरे खेते कुसियार ला के हमरे खेते में फेंक देहे आए हो। यही होत पड़ोसी के जरन, देख ले भैया, हमहू जानता फेंकब थोड़ा का। ये देखा, ये बटोरेन, देखा ये बटोरेन, हाँ। का हो? ऐसे तू लाके हमरे खेतों में खरा फेंके लागे, तू हमरे के में बार बार फेंक रहा। एक बार हम फेंक दें, तुका बहुत कल्ला लागू। दुनिया चल जाबे दुनिया से। कैसे बतलाता तू हो आज? अरे तू कैसे बतलाता? हमारे सब तहस नहस कर था। दो दिन हम तोरम का फेंक देन, तुम्हारे अकड़ की बात करता हो, सगर दिन हमेशा तू हमरन के में फेंकर रहा। मेड़ और सब चाम के काट कोट डारे। हाँ, चला, तू बतला। रुका। हाँ, रुका, है का भा बोला? आज हम लेखपाल बुलाए के एका सब हमारा पूरा हिसाब फाइनल कर देबे। हाँ, बिल्कुल करा, सब मेड़ डांड काट डारे बाटे हो। आज चला, जल्दी बता, जल्दी करा, लेखपाल बुलाए, हमें। करता ही, रुका। हाँ। हेलो। हाँ, के बोलता हो? सर जी नमस्कार। नमस्कार, नमस्कार। सर जी, सर जी, खेत नापे के रहा है। क्या रे यार, अबे हगे बैठा है, तोरे सब हगऊ ना देते, सुबेरे सुबेरे दिमाग खराब कर देते हैं। हगा ता सर जी अबे? तो हगे जुटाई अबे, चला ठीक है, बताए कब आवे का? अरे सर जी, अबे आधा घंटा में आ जाता। हाँ, चला ठीक है, अब यही, हाँ, यही। वो तात के पुरवा अगवा ठीक है? वो तात के पुरवा ठीक है, अबे। ठीक है। सुने? हाँ, अब्बे, सुने ना। अब्बे आवत है कि सब आज क्लियर करवा दिए एक बार। ठीक है, जब हमका टाइम बता दे, तब भाई मिलबे हमने, हमको काम रहत, ठीक है? कहाँ जाता है तू? कहूँ जावा ना, अब्बे तुरंत आवत है, ठीक है कि नहीं? ठीक है, ठीक है। आधा घंटा इंतजार कर सकत है तू? हाँ, ठीक है, कर दे, हमें जो हमें छाप के बढ़ाए काट ले बाटे ना, आज सब फाइनल हो गए। हाँ, ठीक है, हो जाए। यह सब सुबेरे सुबेरे हगऊ ना देते हैं, नौकरी का कइले हैं, जो बवाल कइले हैं। कितना देर होइ गया, अब तक का उबे ना आवे। अरे किस लेखपाल हैं, बुलाए हबे, उबे ना आवे, 20 घंटा से खड़े करे हैं। प्लास्टिक ही लेखपाल है बस। वाह, आइगी, वाह, वाह। हाँ, वाह, आइगी, हाँ, हाँ, जल्दी करें। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। किस लंपत आवत रहा सर जी? पेचिस पर थी आया। तबे सर जी आप एकदम दुबरा चला जाता है, एकदम कमजोरा ही जाता है एकदम आप। तो यार, पूरा जाती है। हाँ, बोला, कौन काम है? बर्तन धोवा धोबे? अरे सारे खेत नापे का और का करे का है? हमें यहाँ सारन कुकुर उकुर समझ ले हैं, यहाँ सरकारी नौकरी कोनो इज्जत ही ना है। कहाँ नापे का है? आवा, आवा, चला, घर नापे का है। 50 ना बताए तू का, खेत नापे का है। कनो मिसिन के पाथर वाथर पेले है। अरे सरकार नपवो करबा कि पंचायत करे तुम्हें बुलाए ही, बतावा ता, दिमाग खाया कब्बे से, कब्बे तक पंचायत सुनत नहीं हम। चला नापत है। लाओ पकड़ी। बस करा, बंद कर चैन, बंद कर बे चैनवा। अपने पेन ये ला लिख बे, पेन रखे निकालते ही। पेनिया बात है, मैं कहूँ खेलत हा। ये हमारा खेल। ना हे, ये भुलाई जात है। बस ले, पकड़ ले बैग ये। आप तब तक आगे कार्यक्रम हाँ, हाँ। हमारा सामान छुआ ना कर, कर। हाँ, हाँ, का दूध पकड़े आप हैं? लाई ला बैग के सोचे तो का ना कि हमरे के ज्यादा ना आवे, तो आगे ज्यादा ना भी चला। अरे चला ना, सरकारी ना, तोहार वाली करिए ना, हमारे वाली जैसे रहे वैसे नहीं है, चलिए, हाँ। ना खाया। सोचा ना बैग ले समय ज्यादा के ज्यादा दे देंगे। चुप रहा, चला। हाँ, चला। भैया, खाता संख्या कितना आता है? 9910 9। कहा कितना है? 14। हाँ? 14 यार, और का? हाँ, रुका। चेक करके बताओ तो। ई कैसे नापत हो? कैसे? खेतवा 90 के का 90? तोहरे सब ज्ञान ना बताओ, हम अपने हिसाब से नापत ही। ले, कापी पकड़ा हो। लाओ, हमें दे। रुक जा, पहले एका निकाले तो नापे, ताकि तू नापबे। हाँ, दे उनका, ज्यादा उनके ज्ञान चापा है। का चौंकत हो? अरे, 50 का 90 करबे यार। का 90? हाँ, 90। ले, पकड़ा, फीता पकड़ा। उनका पकड़ा, वाला एक ले रही, हम लावा। पकड़ा। का एक जगह या पेले या अगवा ना बढ़ पाऊ बा? बढ़े तो ही सरकार। हाँ, वो बढ़ा भैया। ये बढ़ा। रखा, रखा है। यार, सबके खेतवा पूरा काहे था, हमका बुलाया फिर? एमा सर जी, उसियारे के मतलब मैटर रहा, उसियारे के दिक्कत रही एमा। अच्छा, उसियारे के दिक्कत रही, तो काहे झगड़वा करत रहा? वही अधियावे के रहा। अरे यार। देखा साहेब, इनके घरे के दहारे हमरे खेते में पन्नी फेंका थे। अब बताओ का होगा, इनके धान का पीस के पी लिए हम, बताओ ना यार। हमार कहा मानते, तू इनके खेते में पन्नी फेंक देते, बात बराबर हो जाए। अच्छा नेकपाल साहब, हाँ? तू झगड़ा शांत करे आया है या फिर बढ़ावे आया है? अच्छा यार, यहाँ पानी बरसत है, चला तुम्हें अंतर समझाई। चला। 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 तुम्हें चाहिए सब मैटर सुलझा दिए का, और तू एक सब मैटर सब उलझावत है, चूतिया बनाए रहा एकदम तू। हाथ जोड़ के निवेदन बा, कोनो काम सुलझा देता, हमारे इनके झगड़ा ना होत बस। हे, सुना। हाँ, हाँ, बोला। जाना, हाँ। इनका एकदम पकड़ के मीठ देते, तब इनका होता झगड़ा में समझे में आए। ये भैया, ए, हाँ, हाँ। ई तो सार हमार था झगड़ा सुलझाए, ई तो करावे चाहते का सारे के मारा। मार सारे के।